हाँ, हेलो बेटवा, कैसे हयो? हम ठीक हन अम्मा, पाए लागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। आज सझइये हम्मा होसाई गयू अम्मा, रुआ सबेरे बतुआती रहू, कौनो बात है का? बात यह तब्बे तो बेटवा तोहरे लगा फोनवा लगायन है। जस बात यह भैया ना कि बिहान तुहैं अइहैं लड़की वाले देखै, तो चला आओ। बियाह होबे करे अम्मा, काहे तरह परेशान हेउ? नाही बेटवा, दुई जने के कई दिहन बियाह, तोहरो बियाह कई दी, छुट्टी पाई जाई। का अपने अम्मा के बाती ना मानबो बेटवा? काहे ना मानब अपने अम्मा के बाती? ठीक है अम्मा, अब्बे हम गाड़ी पकड़ी थे, बिहान सबेरे तक पहुँच जाई थे हम। तब ठीक है बेटवा, रखी थे फोनवा, आओ अब। यस हमार बूढ़ा है बहिनी कि का बताई, जवन कह देत ही हमार बूढ़ा तवन इनके बेटवे मानत हैं। तब्बे तो हमरे बूढ़ा पतोहिया कहिया नौकरानी बनाई के रखे हैं। त हियाँ खड़े खड़े हमार मुँह न देखो, जाए के जुन आराम करो, सबेरे उठ के और जल्दी से बढ़िया बढ़िया मर मीठा लाई के कुल चीज घर मा धई दियो। बिहान समधी अइहैं तोरे छोटके भाई के हियाँ देखै। ठीक है अम्मा, चलो मलकिन सोवा जाए। एक टोक कह दिस महतारी, चली परे। समधी, मिठाई खाए के तनिका मुँह मीठा करो। समधिन, हम मुँह मीठा ना करबे, काहे से बिटिया के घरे हम मर मिठाई खाई के पानी ना पियब। ई बात सुन के तो हमें बहुत खुशी मिला समधी कि बिटिया घर का अब पानी नाई पिया जाए। अब पुरान रीत रिवाज रस्म नाई भूला गए। पहले जमाने का आदमी रहे ई बिटिया घर का चाय पानी कुछ नाई पियत खात रहे। चाय पानी के तो बतिये छोड़ो समधिन, जौने गाँव में ही बिटिया के बियाह कइ देत रहे, वही गाँव के पानी नाई पियत रहे। ई बात सही कहत हिउ समधी, काहे से यही गउँवे से तो हमहू हई, यही गउँवे महिया रहेन, गउँवे छोड़ के 3-4 साल से आज शहर महिया गएन। तो शहर मा जाए के ई नाई मतलब है कि आपन परंपरा, रस्म रिवाज, गाँव जवार के कुल भूल जाई, कुछ नाई भुलान है ई हम। समधी, ई रिश्ता पक्का समझो। आपकी बिटिया के साथे हम अपने लड़का के बियाह करे का तैयार है, लेकिन आप बताओ, आपका हमार लड़का पसंद है कि नहीं? समधिन, यस कैसे कहत हेउ? अरे, आपके घर मा अपने लड़की के शादी कइके तो हम आपन सौभाग्य समझित है कि इतना बड़ा घर मा हमरे लड़की के शादी होइ गए। अरे, आपका नाव कल्याणी देवी तो पूरे गाँव, जवार, जिला, शहर, दिल्ली, बम्बई मा नाव चलत है कि घर परिवार हुए तो कल्याणी देवी यस हुए, नाई ना हुए। इतना बड़े घर मा हमरे लड़की के शादी तय होइ गए, ऐसे बड़ी खुशी हम्मे काव है? ई तो आपका महानता है समधी, बड़प्पन है कि हमार बखान करत हो। और उ तो नाव हमार तो चलता है, पूरे गाँव जवार महिया हमार चर्चा चलत है, नाव चलत है कि सास हुए तो कल्याणी देवी यस हुए, घर हुए तो इनके यस हुए। इनके घर के पतुआ एकदम से राज रानी बन के रहत ही। अब आपे देख लीन जाए, दुई दुई पतुआ ही हमरे, रानी बन के रहत ही, रानी बन के। अपनी दोनों पतोहन कहिया न कौनो रोक न कौनो टोक, जवन मन कहे जवन खाए, जौन मन कहे जौन पहिरे, जौन मन कहे तौन आवे जहाँ जाए, कौनो दुख तकलीफ नाई देत। और वैसे हम आपो के लड़की कहिया राखब समधी जी? केतरा झूठ बोलबू बूढ़ा, झूठो बोले के कौनो हद होत है। अरे खाली तहर नाव है कल्याणी देवी, और तू कल्याणी देवी यस तू हयू नाई। जौन हाल हमार बीतत है और छटकी के बीतत है, उ तो हमरे सब जानी, भीतर मार दहिजरू जाने। अरे हमरे सबके जिंदगी नौकरानी से बेहद बीतत है, और वह हाल अपने लड़कियन का राखे बाटू नौकर बनाई के, अपने इशारा पहियर नचावत हू, अपने अंगुरी पहियर बूढ़ा। तो रिश्ता पक्का समझो समधिन, और दिन तारीख बिचरुआई के फिर हमें फोन कई के बतायो। चिंता ना करो समधिन, जल्दी न अपने पतोह कहीं अपने घरे लाइब हम, तोहरे घरे ना छोड़ब अपन पतोह हम। तो ठीक है समधिन, अब हम चलित है। तो ठीक है समधी, चलो अब। हे भगवान, काव कही, बहुत डर हमरे लागत है। नया घर, नया परिवार, नए लोग हैं सब, सबके साथे कैसे एडजस्टमेंट करब हम? कुछ हमरे समझ महिया नाई आवत है। काम धंधा कैसे करब, कैसे न करब, यहाँ के लोग कहिया काव किस पसंद है, काव नाई पसंद है, कुछ हमें नाई पता है। हे भगवान, हमार देवरान तो लाखों महिया एक है, केतना सुंदर है कि काव बताई। हे भगवान, हमरे देवरान का बुरी नजर से बचाओ कि केहू के नजर न लागे हमरे देवरान के। कौनो चीज के जरूरत हुए तो बताओ, लाई दे देई। हमें कुछु नहीं चाही दीदी, बस खाली एक चीज चाही हमें। काव चाही बताओ ई? हमें कुछु नहीं चाही बड़की जीजी, बस खाली एक चीज चाही हमें। काव चाही पगलो, बताओ ई? बड़की जिज्जी, अपने घरे हम अपने दुई भाई के बीच महिया रहेन और यह हम आपके साथे ही आपके छोट बहिन बना चाहित है, तो आप हमार बड़ी बहिन बनबू बड़की जिज्जी? बताओ बड़की जिज्जी, हमसे ही रिश्ता जोड़बू कि नाई जोड़बू? पहली बार, पहली बार यह घर मा क्यों ई हमें आपन लाग है और हमें सब परावे लागत है। खाली मझिलो का छोड़ के ई यह घर मा सब परावे है हमार। बड़की जिज्जी, कौनो बात ही है घर मा का? नाही छोटका, कौनो बात नाई है यह घर मा, सब तुहैं पता चल जाए। और यह घर मा ई हम्मै आपन बड़ी बहिन माने हउ तो चिंता न करो, हम अपने छोट बहिन के देखभाल करब। कौनो दुख परेशानी अपने छोट बहिन पहियर हम नाई आवे देब। Thank you हमार बड़की जिज्जी, हमार बात माने खरते। ठीक है छोटका, अब हम चलित हई, नहीं देवर जी आवत हुइहैं। हे भगवान, हमार जेठान कितनी सीधी हैं, कितनी प्यारी हैं, बड़ी बहिन बन के हैं। हम अपने दीदी के हर फर्ज निभाइब, छोट बहिन बन के रहब। ये दादा, वह देखो वह आवत है, हमरे तो बहुत जोर डरी लागत है। हे जी, गोड़ धरित है। खुश रहो। देखे मा तो हमार पतियो देव ठीक ठाक लागत है, बस खाली हमें अपने परिवार की निहायत माने मा है और हमें कुछ नहीं चाही। और सुबेरे अपने छोटको से मिल लियब, बूढ़ो से मिल लियब, बुढ़उओ से मिल लियब, सबसे मिल लियब और काव हमें चाही। पर परिवार हमें सब सीधा मिले, ऐसे बढ़ि के काव है। काव सोचत हिउ? यह सोचित है कि हमार पति देव कितना सीधा साधा है, कितना नीक है। उ तो हम हइये हई, तुहे खरती कुछ लाए हई, मुँह देखउआ दिए खरती। काव लाए हो? देखो मोहिनी, तुहे हरवा पसंद है कि नहीं? बहुत प्यार से बनवा के लइके आए ही तुहे खरती। भला आपके लावा कौनो चीज हमें पसंद न हुए? हमें बहुत पसंद है जी आपका सामान लावा हुआ। हमरे जिंदगी के सबसे बड़ा अनमोल दौलत ई है, यका संभाल के हम हमेशा अपने पास रखब, अपने से दूर कब्बो नहीं जाए देब। Thank you मोहिनी, हमार लावा हुआ सामान जौन तुहे पसंद आई गए। ए जी, सॉरी काहे ऐसे बोलत हो? अगर आपके लावा सामान हमें ना पसंद आए, तो केका पसंद आए? अगर तहार पसंद, हमार पसंद, जब तक दोनों जने का पसंद यकवा ना मिले, तब तक हमरे दोनों जने का पटरी कैसे खाए? अरे, हम तो अबहीं जानेन कि हमार मेहरारू इतना समझदार है। अरे काहे नहीं, शहर का पढ़ी लिखी होई, होशियार है, गाँव के नाई होई कि हम बुद्धू है। मान लिहन भाई हम कि हमार मेहरारू पढ़ी लिखी होशियारी है, लेकिन कौनो स्कूल में तू टीचर होतिउ ना, तो तोहरे क्लास के लड़की एकदम टॉप करते, टॉप। सोचत रहन हम कि पढ़ लिख के कौनो मास्टरी के नौकरी कैली, लेकिन हमार अम्मा बाबू कहे कि नाही, पढ़ लिख के नौकरी नाही करे के है, घर मा रहो, झाड़ू पोछा बर्तन करो, घर गृहस्थी संभारो। अरे वाह, हमरे मायू के सोच और आपो के माई के सोच मिलत है। हमार मायू कहत ही कि हमरे घर के पतोह पढ़ लिख के नौकरी ना करें, घर मा रहें, झाड़ू पोछा करें, घर गृहस्थी संभारें। ए जी, हमार अम्मो ऐसे सोचत ही कि हमार बिटिया घर गृहस्थी संभारे, और हम बहुत भागशाली हन कि जौन आप जैसे पति पायन हम। हमहू बहुत भाग्यशाला हन कि जौन आप जैसे पत्नी पायन, बहुत खुश हन हम, धन्य होइ गएन, धन्य। ए अंगनू बाबू, नईकी दुलहिन अबहीं आई नाई हमसे पूछे कि अम्मा काव बने, काव नाई बने। होइ सकत है मोटका दुलहिन छोटका बताए देहे हुए कि हमरे बूढ़ा के नियम कानून से ई घर चलत है। चिंता ना करो अंगनू कम्मा, जब यह घर के नियमे कानून है तो दोनों जनी बताए देहे हुइहैं कि काव बने, काव ना बने। अब्बे नईकी दुलहिन अउतिन हुइहैं पूछे कि अम्मा काव बने, काव नाई बने। ए बाबूजी, लियो नाश्ता में यहाँ कचौड़ी और चाय बनाए है। बाबूजी, आज पहली बार चाय कचौड़ी बनाए है, लियो चख के बताओ कैसे है। अरे दुलहिन, बड़की दुलहिन और मझिला तुमसे कुछ बताई नाई? हमसे तो कुछ नहीं बताई बाबूजी। अरे भगवान, देखा आज हमार बुढ़िया काव करत है। बाबूजी, कौनो बात रही का? नाही बिटिया, कौनो बात ही नाई रही। मोटका, ए मोटका, मझिला, ए मझिला, हियाँ आओ तो। ए अम्मा, बड़की जिज्जी कहिया, छोटकी जिज्जी कहिया काहे परेशान करत हियो? चाय कचौड़िया तोहरे खरती लेके आइत है। हम तो जानेन कि तू बिना नहाए धोए नाई खातू पीतू, यही मारे नाई लेके आयन। बैठो, तोहरे खरती लाइत है। बड़की, ए बड़की। का हुए अम्मा, काहे इतना गुस्सा में हिया गोहरावत हिउ? का होई गे अम्मा? बड़कऊ, ए छोटकऊ, नईकी दुलहिन कहिया यह घर के नियम कानून नाई बतायु? का करी अम्मा, जब हम सोई के उठेनी, तब देखेन नईकी दुलहिन चौका बर्तन सारा काम कइ लेहे रही। फिर पता चला कि ये तो चाय कचौड़ी बनाई के हियाँ लइके आए हैं। काहे इतना डेराए के बड़की जिज्जी बात करत हो? कौन हम गलत कइ दिहन? सोई के उठेन, अपने घर के हम सारा काम कइ लिहन, अपने सास ससुर खरती चाय नाश्ता बनाएन, अपने जेठ जेठान खरती, अपने देवर देवरान खरती। ये घर के हम छोट पतोह हुई तो हमार फर्ज है पूरा काम करे का घर के। ते महा डेराए वाली कौन बात है बड़की जिज्जी? चुप रहा, चुप रहा बहिनी, नाई बा हमहू कहिया चाल लाद देवइबू। का भा हमार मझली जिज्जी? चुप रहा छोटका, चुप रहा। यह घर के भलाई यही महिया है कि चुप रहा। काव खुसुर फुसुर हरिया होत बा? सासू अम्मा, बड़की जिज्जी, मझली जिज्जी घबरान है, तो वह पूछित है कि का भा बड़की जिज्जी, काहे इतना घबरान है? जैसे वनके दोनों जनी घबरान है, वैसे तुहू कहिया घबराए के परे, डराए के परे, वैसे तुहू कहिया रहे के परे। ई का कहत ही सासू अम्मा? बिना हमरे आदेश के हमरे घर मा एक पत्ता नाई हिलत, तो तुहू बिना हमरे आदेश का ये घर मा खाना पीना, चाय नाश्ता, उठना बैठना, शौक सिंगार, कुछ किहू भर ना, तुहू एका बताइ देइत है। ए सासू अम्मा, ई हमरे सबके जिंदगी हुए, तो तुमसे सारा काम पूछ के हम करी? अपने मर्जी से हमहूँ खाए सकीत है, पहिन सकीत है, उठ बैठ सकीत है। ओहो, आई है बड़ी हमें नियम कानून सिखावे। ई हमार घर हुए, तोहार घर नाई हुए, ई ससुरारी हुए, ससुरारी। त ई हमरे नियम कानून से चले घर, तोहरे नियम कानून से नाई चले। और जवन हम कहा वैसे तुहें करे के परे। तू ज्यादा मन बढ़े ही बूढ़ा। यह घर मा आज हमार पहली रसोई रही, अपने मन पसंद के सबके लिए चाय पकौड़ी नाश्ता हम कुल चीज बनाएन, सब खाए पिए, और तू करकच कई के बैठियो। अम्मा के मुँहे न लागो दुलहिन। चुप रहा, चुप रहा दुलहिन, चुपे रहे मा भलाई है। हम चुप ना रहब बड़की जिज्जी, यह घर के नियम कानून हमहू तो जानी। तो सुनि लियो कान खोलि के यह घर के नियम कानून। ई चाय और जौन कचौड़ी लइके आ हयू, जाओ भैंसी के हौदी महिया डार दियो और काली चाय बनाई के लइके आओ पानी वाली, बिना शक्कर के। ई काली चाय के पिए? जब भैंस गोरू घर मा हई, त बिना दूधे के के चाय पिए? तो चलो ठीक है, तोहरे खरती ई काली चाय बनाई देत है और सबके लिए दूध वाला बनाई देत है। जवन हम कहब उहै यह घर मा बने और उहै सब खाए पिए। जाओ बूढ़ा, तोहरे घर मा खाहू पिए का रोक छिए कहे, अपने मन के हमरे सब जनी बनाई खाए नाई सकित। और चाहिए नाई छोटका, इहरियो सुन लियो। और खाना महिया खाली खिचड़ी बने सादा, उहो तेल वेल लहसुन प्याज कुछ नाई डारे के है, खाली नून हरदी डार के बनाई दिए के है। और ओकरे साथे मिर्चा भूज लिए के है और साग सब्जी कुछ नाई बने। और उहे सब खाए, उहे हमहू खाइब। ई ना सोचियो कि इन्हें बूढ़ा कहिया सादा खिचड़ी बना के दे दिया, अपना अंदर तली भूज के खाई। कौनो चीज के अगर महक आई गए बहरई, त फिर देखियो तोहार कौन गति करीत है, जो हमरे घर के नियम कानून बदले के कोशिश किहू।